का बा चाचा? हमहू बाबूगंज ता लिए चल तो। हमार पेपर है चाचा, देर होती है बहुत। हमहू के लिए चला, पेपर है, बताओ तो कहानी खत्म। चला। उतरा, दुइ जने ना चल पाउबे, हवा कम बा। ढेर नाटक ना करे, चला, चलावा साइकिल। हवा कम बा चाचा, देखा हमरे बाबू बहुत बिगड़िहैं, पंचर होइ जाए, मतलब पेपर तू जाता है, तोरे बिना हवा ना कम बा, हमरे बिना हवा कम बा, ससुर, मारा पड़ाक से एक हाथ। चल। अरे, चल। हमार पेपर है चाचा। चल, चल, चल जल्दी। जाते चाचा, हमार पेपर है, बहुत देर होती है यार, टाइम होए वाला है। जाते चाचा। मारब सारे एक हाथ भाई ना, अगर हम पैदल चलब ना, तो पैदल चलबे। चल। अरे, जाते चाचा, हमका देर, चल पैदल, चल। देर होती है चाचा। चल पैदल, चल। चल। मारब सारे पड़ाक से ना, आँख निकर के बहरे आइए। जाते चाचा, मोर चाचा यहाँ हाथ जोड़त ही, हमार पेपर है चाचा। चाचा से कुछ ना, मारब सर, बक, चल। अरे, पैदल चल, पैदल चल। जाए तो मोर चाचा। चल पैदल, पैदल, पैदल ना चले सारे का, चल। अरे हम पैदल जाब, तू पैदल चलबे आज। पेपर छूटे चाहे जौन छूटे ता, हमसे मतलब ना है ना। चल, ससुर के नाती, कहा तही समझ में ना आवत है इनके। जा सारे जा, हम जा, जा। कहाँ, कहाँ, कहाँ जब मन कहा मुड़ी उठाया चल रहा। 2 घंटा का पेपर निकल गया। हटाओ ये साइकिल, हटाओ, हटाओ। जा सर। हटाओ, ये साइकिल स्टैंड ना होई, बेंच आवे वाली है। जाते सर जी। उठाओ, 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 उठाओ। जाते सर जी। उठाओ, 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 उठाओ। उठ जल्दी। भाग जल्दी। उठ। भाग जल्दी। भाग। भाग। साइकिल उठाओ। उठाओ साइकिल। उठाओ का। हटाओ का, हटाओ, हटाओ, जल्दी हटाओ। जल्दी हटाओ। भाग यहाँ, भाग, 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 भाग यहाँ से। ये मन का मुंह उठा चल देंगे। भाग, भाग जल्दी, भाग ले। भाग। का भरे? कैसे पहले चलाए? का भा? अरे। का भा? जो कुछ कहे का? ए बच्ची, ए, बोला। का भरे? बोल बे। एक जने मिले रहे ना, हमार साइकिल छोड़ लेन का, इनकी पैदल चला हमारे साथे। हाँ। का हमारे साथे हमार साइकिल लेके पैदल चला, हमार पेपर छूट गया। के है? पता नहीं। क्या नहीं पेपरवा? नहीं। हाँ, चला उठा, कौनो बात नहीं, जा, अगली साल दे। बाबा, राक्षस सारे हर युग में रहते हैं बेटो। चिंता नहीं होता? नहीं। चल, कौनो बात नहीं, जा, जा, अगली साल दे बेटो। नहीं, कौनो बात नहीं, चल, चला करे। कौनो बात नहीं, ये रोवा, अगली साल दे, चला। ये का बा बेटवा? ये तो दग गए साइकिलिया, टायरवा हमका लेट होता है, छोड़बे ओड़बे नहीं। अरे का छोड़ी तोका, जब टायरवा दग गा त कैसे छोड़ी आओ ना? जब एका कहीं से भेज दिया, हमका नई साइकिल बस देखी रेंजर, पूरा जीवन में तू का करे? तो पैसा होए के चाहिए बेसोए बिना, ऐसे सेतम ना आई जात। पूरा जीवन तो कुछ करे नहीं, आज तो हो जाती हमारा पेपर नाश होता है। रुका, हम व्यवस्था करते ही, घबरा जिन, चिंता जिन करा तू। चलो एक लइके। तो लागत है दूसरे दिन मेला खाए के मिले। चला, मिले। ए भैया, ए भैया, देम तो। कब हो? ए भैया, ये आप साइकिलिया दे देते हो, हमरे साइकिलिया के टायरवा दग गवा, बेटौना के हमरे पेपर है भाई, बहुत लेट होता है। बाबू, एक वजह से हम आपे पेपर ना दे पाए रहे। हाथ जोड़ते ही भाई। ये नहीं रहे? हाँ। बहुत सही भा है तोहरे साथ, बहुत सही। जैसी करनी वैसा फल, आज नहीं तो निश्चय कल। ना भाई। बेटवा के हमरे, बेटवा के हमरे पेपर नहीं दे दिया है ना? बहुत शर्मिंदा ही भाई हम। का शर्मिंदा है? साइकिलिया दे दे भाई। बेटौना के पेपर छूट जाए। हमारा बेटवा नहीं रहा, हमारा बेटवा नहीं रहा। गलती हो गई। तोहरी वजह से एक साल का पेपर छूट गया। माफ कर दे भाई। बहुत सही भा। विधाता बहुत सही कहे, आज तोहरे बेटवा के पेपर छूटे तब तोहका एहसास होए। हमारे लड़के की जिंदगी बर्बाद होइ गई। तू जिंदगी नहीं बर्बाद किया, हाँ? दूसरे के? गलती होइ गई भाई, क्षमा कइ दे भाई। साले। बड़वार है भाई। साले टुटही साइकिल लेके चलता है तो? भैया। कड़ू तेल लगा के नहीं करता है साले। भाग साले। ना भाई, भाग साले। ए बाबू। नहीं जा पापी भाई। साले, छोड़े जिन हमका। नहीं साले, अधर्मी। ए बाबू। बताओ, छोट, हट, हट, पीछे हट। बताओ, छोट के लड़का के साले, एक साल के पेपर छोड़ा दिया, रोवत गया है लड़का हमारे। हैं? एको वहाँ जगह में तोहरे पानी यहाँ शरीर में। गलती होइ गई। हैं? पैदा के औलाद ना, आज पेपर नहीं, आज पता ए लगे। बाबू, रह दे। नीच साले साइकिल दे दे इनका। चलो। रह दे बाबू, दे दे। दे दे बाबू। चला, हम एक चेहरा नहीं देखा चाहता ही बेटवा। तू हट जा। रह दे बाबू, ओके का गलती है बाबू, गलती आज बस नहीं। नहीं, आज इनका हम बता दी। रह दे बाबू, रह दे बाबू। हम ना चाहे जैसे हमार जिंदगी खराब होइ गई, दूसरे की जिंदगी खराब हो। समझाओ भैया। बाबू, रह दे बाबू, लग जाते हैं। ओके जिंदगी खराब होइ जाए बाबू, ओके का गलती? हम जानी थी ना कैसे जिंदगी, एक साल के पढ़ाई के महत्व का जनबे तू भैया? माफ कर दिया, हमसे गलती होइ गई रे। दूर रहा, दूर रहा, छुआ जिन, हमका छुआ जिन, दूर रहा। कैसे कैसे कह के हमरे बाबू हमका पढ़ावत लिखावत रहन, दूसरे दूसरे की नौकरी करत रहन, कर्जा ले ले, एक साल पूरा हमार तू बर्बाद कर दे। हाँ। बहुत शर्मिंदा ही बेटवा। पीछे हटा, पीछे हटा, छुआ जिन, छुआ जिन, पापी आत्मा हमार शरीर ना छुआ। रह दे बाबू, ओके कौनो गलती ना है ना, गलती तू करे रहे, ओका ना भरे के। ले ले जा पेपर देवा जा, गलती तू करे, आऊ गलती ना करे। बहुत शर्मिंदा ही बेटवा, माफ कर दिया। आज तेरे वजह से हमका ज्ञान मिल गया बेटवा। रह दे, उठा ले जा। ज्ञान मिल गया। तोरे ज्ञान की वजह से एक साल बेकार हो गया बेटवा हमारे। तोका ज्ञान मिल गया। चल बेटवा, एक राक्षस राक्षस रही हैं, इंसान न बनी है। का साइकिल दे के तू इंसान बनवाता है? जा दे बाबू, हम तो ऐसे न पूरी खा जात रहे। जा दे बाबू, हमार तो एक साल बर्बाद है भैया, ओके बेचारे का कसूर, ओके तो कम से कम ना बर्बाद होए। तोहरी वजह से हम दीन।